हमार पायल हेराइ गै, हमका छोटका कहाँ में नहीं बिस्तरा पे मिला है। आ देखा, चोराए होइहीं, लइ जाइके रात में गिराइ दे होइहीं। कगर चढ़ के बैठी रहे ना हमारे बिस्तरवा पे। ए पतोहू। का हवाई? का रे पतोहिया, तै रोज रोज इहै बेना बनउबे? ए छोटकी पतोहू, धरा बेना ओना, जाइके हमें पहिले चाय बनाइ के लियावा। कौनी बेला सबेर भवा बाटे, तू सभी एक घोट चाय ना दइ पावत हऊ। जात त हई, जब बेना बनवा बैठी तब इनके चस्का लागत चाय के। जरूरी बाटे पहिले बेना बनइले? जरूरी तो बटवा क्या रहा? जरूरी बाटे। नइहरे जब से बियाह परा तब से इनका रोज कुछ न कुछ बनत बा। ओइसे दवाई खाए बिन पैसा ना रहत है। देखी त एन का करत हईन। कैसन छोटका इहे आई गया? इहाँ से मंथरा के नहीं है, उहाँ जात हऊ, उहाँ से इहाँ आवत हऊ। अब बूढ़ा का बस चाय मांगत, चाय बना ना दे पावत हऊ। तो हमका का चला, तोसी कहा होइहैं तो करा, हमें इतना काम राम खुदे करत है। तो बस चला अपन बना ना दे पाऊ। तू का करत रहो? देख तो अपने बहिनी के बारे काम हम का करे करी? अपन काम काहे ना कर। पूजा चाय बनाओ, बस इतना जानी था हम। हे छोटका, हम कुछ करे वाली वाली नहीं है। बुढ़िया हरदम हाथ धो के हमारे पीछे पड़ी रहत है। पढ़िए ना कुछ करत हूँ। तू रानी हऊ ना, बस बैठी रहबू। रानी त हवे करी, तू नौकरानी हऊ, बन के रहा। नाई, मंथरा हऊ। देखी त ना, हमरा बेटवा बिटिया के बियाह परत है, तू कई बेना कई पंखी बनाई देत हू। ना बनाऊ तब देखा हम तोहार हुरमत गमाई थे। अबे बड़की पतोह कनी क्या बाटे? बड़की पतोह मा सबसे नीक बा। उ बेचारी घरे में कौनो चीज रहत ना, कामे धंधा में लगी रहत, चाहे ओकरे नैहरे इतना बियाह पड़ा, ओकरे भाई के, बहिनी के, कभा उ जवन हउवै, इनाय के हम चोराई पचराई के ले जाई, कुछ दई देई। लेकिन ई जब से हमार छोटकी पतोह आई ने, घरे में से डाका मार मार नैहरे पहुँचावत है। कबड़ही जी यहाँ पे हम देखत हई ने। तना आजकल पतोहुन के आजादी दई देइत है कि जाए दे, जैसे बिटिया वैसे ही पतोह, खाए पिए ऐश से रहई। लेकिन जब पतोह सासू से चोरी करत हिन ना, तब बड़ा भारी पड़त है। हमें बड़ा खराब कैसे ना अम्मा, छोटका कुछ कहू है का? अरे बड़की दुलहिन, तू कहाँ रहू? अरे अम्मा, कुल साफ सफाई करत रहे, काल नवरात्र हौ ने। नवरात्र त है, बतावा, उ जाए के नैहरे जाए बिना बेना बनवत हईन, पंखी बनवत हईन, बियाह पड़ा बा, 4 महीना बाटइ। जाए द अम्मा, बनवत हईन, बस सीधे सीधे उनकर काम इहे बाटे, जौन काम उनकर बा अपन करे। अरे त भर सबेर रसोइयो देखे चाहे, चाय दे चाहे, पहिले वो बेना पंखी बनवत हईन। बोले नाय कुछ। का रे बड़की पतोहिया, ओकरे केतना हाही आइब रे। नैहरे जब से सुनेस बियाह परा बा, तब से जवन हउवै, दू दू ठो बैग भर भइन, बेना भौकी केतना दे नैहरवा। हे अम्मा, सबके खुशी हो, सब देत लेत है, लेकिन अपन काम करे, अपने नैहरे ससुरे खुशी रहे। दे ले, कम से कम हमहू खुश रखे, 9 तो बजत ना, चाय दीन एक घोट हमें। अब अम्मा नहीं जाने, अब हम का बताई, जाते ही महीन बनाए के लेके आइबे त। हाँ, जा लेके आवा। ओ खाली कुतुर कुतुर ना, छोटकी पतोह बोलही जाना थी। कौनो बात कह देना, ओकर पट्ट से जवाब देत ही, ना सोचती हमार सास हईन कि के हईन। बनाई ले है चाय। का छोटका? का हवाई? का लइयात हो? चाय जौन ले तोसी मतलब। हम जात रहे चाय बनवाई। अब चाय हम बनाले तब का लइयात हो? बनाई दो दा, अम्मा दे के आई। हाँ, बनाई हम, नाम कमा तू ना। जब से नइकी घरे में आवे लगे ना, तब से घरे में फोर करावे चालू कइ दिहे हैं। छोटका दे आए अम्मा के, कब्बे मांगत रहे, ना आवत रहे बनवाए, का करी हम, काम रहा इतना। अब बनाई भे तब का देबू? बनाई हम, हम ले जा। जा लइके। उ तो जाबे करब कहा तब क्या? दुलहिन, दुलहिनिया। का भवा? अरे चाय लइके अउबे कि ना लइके अउबे? हाँ, ला पी ला अम्मा। कैसन तोरे देहिया में इतना आलस भरा रे? इतना कमजोर रह गए त का करी? कमजोर होइ गई, जा चार बाटल पानी चढ़ाई ले। पता न कौने हर जोतई जाता है, कमजोर होइ गई हैं। इतना टाइम लागत चाय बनवे में तो, हैं? सोचावे सोचावे ना अम्मा, दूधवा ना आई कि ना, ना आई। दूधवा ना आई कि ना, ना आई, बिना दूधे के चाय बने देवैया रहो का? कैसन करिया करिया चाय लिया ये दुलहिनिया? अरे अम्मा, तोरे सब्जी धरा था ना, छोड़ दे, काढ़ा बने है। अच्छा, काढ़ा बने हो। दुलहिन, तू हमार इतना ख्याल रखत हो, हमें बहुत नीक लागत है। बस जब तू थोड़ा से लापरवाही करत हो ना, तब मन कहत है झोटी उपार के घर से निकाल हम दे। लापरवाही ना करती अम्मा, बस तोहे उसे लागत है। दुलहिन सोझै आँखी में धूर झोंकत हऊ, काहे ना लापरवाही करतू? अब चाय पानी देवे के समय तू गऊ बेना बनवत हऊ। उ तो हमरे बहिनी बिन बनवत रहे ना। अरे बहिनी बिन बनवत हऊ, 4 महीना बियाह बा, बहिनी बिन बनवत हई। एको महीना ना आइया, तब वो खरीदे के पड़े तो भारी पड़े। अरे खरीदे के पड़े, भारी का पड़े? पैसा बा तो सब कुछ बा, कमाई दे होई तार भतार तो बनवा, जा खरीद ला। दे होतन तब अइते। नहीं। तू बताई देबू बिना कमाई दिहे झमकाई के चलत है वो। एमा माई दे रही। माई दे रही इनकर। लइ जाई चोराई पचराई के नैहरे खरीद लई, कही हमार माई दे रही। सही बात, माई दे बना। जेतना तू चोरावत पचरावत हू ना, माँ बड़की पतोह कबो चोरास पचरास नाई। तू बाऊ घरे में जौन डाका मारत हू, जौन कुछ रहे चोराई के लइ जाई, नैहरे बेच देई, कही हमार माई दीन, हमार भैया देन। नाम का वही माई भैया चोराई नैहरे गए हैं। कहियो गाँव तू लइ जाई हऊ। देखे रहू। हमारे एक गोड़े छागल तू बेच नहीं आऊ, तू कैसे कही तू नाहीं बेच सकती? अरे बाप रे, जिस बोलत हऊ तू। हाँ, खाली आँख तो जी नहीं दिखावा करा हमाई। देखबू का? हाँ, आँख देखावत आई हमाई। गिरोरा थिन मालूम है, ते कसे कमाई खाई था। का सास पतोह महाभारत फाने हऊ? देखत है बड़की पतोह सबेरे चाय दे के जाए कि जवन हऊ बेना पंखी बनवत आई। वो डांटत है तो कहत है करे अपने बहिनी के बियाहे में जा। बहिनी के बियाहे में जाइए, भाई 4 महीना बियाह बा, अब हाँ जरूरी बनाऊ। और का अम्मा, गर्मी इतना आवत बाटे, और लेकिन छोटका तू दरे दरे बहुत गलती करत हो। हम का करे हैं? तोहे खाली चप्पल चप्पल बोलही ना आवत है, गाँव भर घूमे ही आवत है। मार घुमाउत आऊ। उहे घूमत घूमत इनकर मना बढ़ गवा बा। हम बड़की दुलहिन, हम तो कहत हई ना कि जवन हो इनकर अटैची पेटी इनके खोल के कुल झरती ले। ए जब हमारे गोड़े के छागल बेच नहीं आए रही ना, तब से इनके ऊपर भरोसा ना आई होत कि चोराई पचराई के ले जाई, नैहरे बेच देई, नाम लगा देई, मार भाई बाप दे हैं। झाल ले तू ना, झाल ले। ले झरती अब ले ले। अम्मा, हमार पायल हेराइ के हमका छोटका कहाँ में नहीं बिस्तरा मिला है। आ देखा, चोराए वही ले जाए के रात में गिराए गए वही। कगर चढ़ के बैठी रहे ना हमारे बिस्तरवा पे। अरे बैठ गई तो कर पायल गिरी तो हम देखे ना, हाँ दीदी ला बड़की जेठान हम देखे रहे का चोराई ले, कहाँ से पाई हम फिर? के देखे रहा बड़की? हम ही देखे रहे इनकर बिस्तरवा पे, हम उठा लिया है। तो तोरे बिस्तरवा कैसे कर पाइल बा चला गया? कगर चढ़ के बैठी नहीं। तोहरे घर में तू जात नहीं। काहे ना जात, बेना बनत रहा, बैठी रहे, फुलरा लगा गई रहे बड़की दुल्हनिया। तब का रे, उ तो कहत ना गई रहे। झूठ मत बोला, चुन्नी पाल ले। हाँ अम्मा, तनी तनी गए रहे। तनी तनी गए रहे, देश के माई सीधा कहा गए रहे ना, तब काहे को करे अब जस लगावत है रे? हाँ ना, एक दान चोरी कइले हरदम ओकर चोट्टी थोड़ू ना चढ़ावत हन चोरइये। हे अम्मा, तोहरे बहुत गारी ओरी आवत है, हमसे मत बोला करे। हे दुलहिन, हम कहत हई भैया, तू सभी आपस में मिलजुल के रहा, जन कहा घर छोड़ हमई चली जाई। तू सभी का रोज लड़ाई झगड़ा फाने रहत हो। अब हम बोलत रहे तब ओकर पायल चोराई लू। है ना करे, खाली चपर चपर बोला ही ना, तोहे खाली झगड़ा ताना मारे आवत है, हमरे कुछ ना आवत ना, हम अनपढ़ तू गंवार तो है। मन धरा। हे अम्मा, हम जावत है कपड़ा कचारे, हवा उनकरे खेतवा में देखा गाय आई बाई, छोड़ा देखा नहीं। जा चरावत आसे माई बाप गाय भैंस दे होतन तब कम से कम उही में बीजित रहा तू। 10 लाख दहेज लग चाप के बैठी आज गई ना भाई बोलत है। इतना चपर चपर मोर तो जिन चलावा करा गाला। हे अम्मा, सही कहा त दहेज लेबू त और का होए? दहेज लेबू त काम न करबू, फैला मरबू। सोवे भी ना आई है हमरे घरे। माई बाप खिया कितना बड़ा करन तोरे खिया खटाई बिन। नहीं, आरती उतारे जा ससुरम तार बुढ़िया आरती उतारे। हाँ, अम्मा नवरात्र लागत उतारा आरतिया करी से। मार ढकेल दे भाई, आरती उतरवा रही आई हैं। मार पतले तवा खाई। हे त का पतोहू लाड़ू जिन हमें समझ लू, हमें कमजोर जिन समझू, झोंटा पकड़ा उठाई फेंक देबै। टंगे खराब में चल जाबो अपने नैहरे। कैसे टंगे खराब रे? तोर कमाई खात है क्या? तोरे भतारे कमाई खात है बे? मार बुढ़वा जियत, मार बुढ़वा खूबे कमाई खिया। हमरे बुढ़ऊ कमाई खात हऊ। ज्यादा लाड़ू जिन मार दे भुजा दुल्हन बता देत है। ए छोटकी। दोस्त हम नहीं है। छोटकी। पतोहू हम कही त करे में तार पतोहू लड़त है, का करता करत है, ये हमार पतोहू है, कमाई के लड़त है। ए छोटकी। आवत है। बाहर खड़ा हो तो है काटा था। तोरे बहिनी फोन आई, जल्दी आवे। हमही से बाजत या उल्टा भेज, देखा कैसे बाजता, ना कि नहीं चलावता। कबो एनन के हम ई उ समाने बिना मना नाई करे, जाए दे दुलहिन है, लेकिन एनन बाहर खलवन हमार जुबान चलावत है, बात दोहरावत है, फोन करब बेटवा भतारे के लगे, तब इनकर से खुरमत गंवाई था, कौनो।